एक बात सुना है? हाँ हो। मालती चौहान के ना, हाँ, विष्णु रजवा फांसी लगा के मार डारे। अच्छा। हाँ। अरे यार, लेकिन ओकर वीडियो देखे में बड़ा मजा आवत रहा। वीडियो तो अच्छा रहबे की है, लेकिन अब का करबे? कुल वही सारे विष्णु की गलती है। पूरा पूरा विष्णु की गलती है। अपने घर में लिया के फांसी लगवा दी। हाँ। कैसे विष्णु गलती रहे, बताओ हमका तो। विष्णु फांसी लगाए रहा है? हाँ। तू देखे रहा है? देखे ना रहे, सब बतावत हैं। सब इनार में कहीं तू कुछ जाओ बुजरो के, कुछ जानत होना था, बस वैसे बोल देबे। सारी गलती जौन बा ना मालती चौहान के है, ओकर गलती नाहीं है। अब तो गलती देबे करबा। गलती वाला काम करे तो गलती तो होबे, देन जाए, हमें कौन बड़ी बात है? कुल गलती विष्णु रजवा के जानते हैं। मालती चौहान कहाँ से गलती हो जाए? काहे ना गलती हो जाए, बतावा हमका तो। कहाँ से, क्यों अपने आप फांसी लगा के मर गई हैं? के? क्यों भी? वो अपने फांसी लगाए हैं, इनके लगाए ना आए। तू एक दाईं अपने लगा के देखा। का करे हम लगाई ले? हमरे कौन घर चापे बा फांसी लगाई ले आए, बतावा ओकरे तू? कौन घर चापे यही है जौन तू फांसी लगाई ले है? के करे? वही के? वो गलत कह रहे हैं भैया, का करे ओकरे साथे चले गए? का करे? गलती करे रहे राजू, बतावा तो। हाँ। का करे ओकरे साथे गए रहे? केकरे साथे गए? वही के। केकरे हुई? अर्जुनवा के। कौन अर्जुन? का करे अर्जुन से बियाह किहे? अरे ओकर साथे वीडियो वीडियो बनावत रही ना, और काहे के? वीडियो भी, अच्छा, वीडियो से तोर बात मान ले, हम वीडियो बनाइन रही नो। हाँ। चल ठीक बा, लेकिन जब विष्णु राज से कहिन हम तोहरे किहे ना रहब, तब तो वो गइन है, वहीं गइन है ना, उससे कहिन है ना। अरे तो वीडियो रहा ना। वीडियो ना, ई बात हकीकत है। कहाँ बा हकीकत? का? के कहत रहा हकीकत बा? के कहत रहा? हाँ, वो खुदे कहिन है। हाँ? कहाँ आज कहे रहे हैं? कहाँ आज कहे रहे हैं? देख लिया जाए, उन्हें साथे खुदे अपने मुँह से कहे हैं, बाद में गलती मानिन कि हम जाते विष्णु राज साथे, वो फांसी उसी ना लगाए, वो जौन कहे वो सही कहे हैं, वो गलत ना कहे हैं विष्णु राज। समझे, ओको सिर्फ फंसावत है बस, और कुछ। फंसावत ना है, जब वो फंसी है ना, उसके साथे साथे तू फंसवाई हम। हाँ, एनहु शांति चौहान के लवर हैं बहुत बड़ा। अच्छा। स्टेटस उटेटस लगावत हैं। मारा बुजरे कोई एक पड़ाका न सही हो जाए, झूठे कहावत है, बुजरे शांति चौहान के लवर। चैटिंग करत रहे नहु, नहु फंस काहे के मतलब वही के बहिन है। हाँ। तबे वही कोर्स बोलता ही है। देखत नहीं है। बोलत है। और का? ओकरी ओर से बोलत है। काहे ना बोलत है ओकरी ओर से? अगर तू अपने दिमाग से सोचा, अगर विष्णु राज उनका फांसी लगावे के रहा हो, तो पहले न कह दिए होते न, बियाह करा दिए होते न उनका। क्यों फांसी लगाए तो का बताई जाए कि हाँ, इनके अपने मेहरारू को हम फांसी लगाई? देखा, हम जौन कहे उतना मान ले, और फालतू बकवास जिन करे। ना तो काउ करबा? एक तड़ाका मारा, मैं सही हो जाए। देखा। इनका कुछ पता ना है बाटे। ये तो पड़ा है ना आज की चक्कर में, शांति चौहान चक्कर में, सोचत है ना यार और बहकाए के, हमहू लाइक फरार हो ले। हाँ। पागल है तू। का पागल है? पागल ही नाते है। हाँ। ओकरे एक ठे बेटवा रहा 5 साल। हाँ। अब कोई अपने मेहरारू के जान से मार दे राजू, तुहरे से कितना अक्कल काम नाहीं करत है। ई बात तोहार सही है, लेकिन इहो सोचा, अगर दू ठे लड़कियां हैं ओकरे, हाँ। तू अपने आप के कैसे फांसी लगाई ले? देखा भाई, सोचे वो मनई वो अपने बारे में ना है, अपने लड़के के बारे में सोचे। हम जवन कहे उतने सही बा, मालती की कुल गलती बा। क्या यार, तू है बुड़बक एकदम से। अच्छा, वो गए तो लड़कियों यहीं छोड़े रहे ने? हाँ, हैं? हाँ। छोड़े रहे 3-4 दिन, जवन लड़के रहे तो के खिया पिए रहे? वो तो विष्णु राजपूत खिया रहे, हाँ, वो आए रहे खिया हुए। नहीं, वो नहीं खिया रहे, मान थे बतिये, बतिये तो हाँ। हाँ। लेकिन इहो सोचा, वही लड़कियों के मोह माया से तो फिर लौट के आइन है। के? वो नहीं, मालती चौहान। इहे तो उनकर कमियों खाए से। कैसे खाए से? इहे कमियों खाए भैया। बतावत है यार। समझे? बहसबाजी ज्यादा जिन करा, लड़के है, लड़के के नहीं रहा करा। जब हम बारे में ना जानता तो ओका जिन बोला करा। काहे ना जानता हाँ। है? पहले सोचा समझा, फिर के बाद तौला करा। देखा जाए तो वही कमी कुल भी है। कुछ ना, ओकर कमी कुछ ना गलती बात है। अगर मालती के जौन बा विष्णु राज में कुछ कमी रही होत, हाँ। तो आज जवन ई गइन है और पहले चली गई होती। हाँ। समझा? वो कोनो लालच में चली गई। और वही नाते भैया जब उहुँ से कोनो उनका लाभ ना दिखाइन, सोचिन हमार इज्जत जाता ही बे, तो भैया अपन वही फांसी लगाए हैं, वो भैया फांसी उसी ना लगाए से का मान ला राजा। विष्णु राज अपने इज्जत बचावे के नाते ओका फांसी लगाए दे हैं। और का सोचेन कि विष्णु राज कौन छिनार पर कह रहे हैं जो अपन इज्जत बचाए गई हैं? अरे तो उनकर मेहरारू जब चली गई रही है। केकर? वही सोचे कि अब अरे राजू, मनसेधू 10 जोट्टा मुँह में उनको केहू कहाई वाला ना है। समझा कि नहीं? हाँ। मेहरारू सब कहाई वाला ना है। हाँ। एक तू जान ला। ई ना फांसी लगाए नो? हाँ, उ ना फांसी लगाए। ये सब इन्हीं कमी से भाई बे और इन्हीं फांसी लगाए हैं। उनकर कमी ना है बाटू, विष्णु राजे फांसी लगाए हैं। तो ई बतावा, मालती चौहान आइन है, फिर उसी गलतियों तो माने रहिन है। भैया गलती माने रहिन, हमहू तुहार बतिया मानत हई। हाँ। गलती माने रहिन, हमहू तो कहत हई भैया, वो अपने घरे रहिन। अब लेकिन रात में जवन ई सब कहि देत है कि विष्णु राज फांसी लगाए, भैया ना मान जाए और कहूँ ही साबित अब ना हो राजू का करे अपन इज्जत बचावे खातिर, ना लगावे तो। अरे राजू, तुसे सिर्फ पगलान है, तुहार से एक मत मारी बा। अरे तो पूरा गउँवा कहत ना, उन्हीं फांसी लगाएन है विष्णु राज। लेकिन अब जानत है, विष्णु चौहान के ना फांसी होए। राजू, फांसी फांसी कुछ होए होए ना, समझा कि नाहीं भैया हो? अरे तो दरोगा साहब पूरा लिख के लाई गए हैं, खाली पोस्टमार्टम रिपोर्ट आवत बस, देखा। ए! का? भोसड़ी वाले नहीं के तोहका सब धान बान्हे बिदे लिया है। बान्हत है। पंचायत करे आई है। बान्हत है धनवा। आय? बान्हत है, किस गरियावत है यार? गरियाई में? कहो दोपहर होइ गया, वहीं चार अटिया तुसे बान्हे आ गई, कौन बान्हे बान्हे? चार अटिया? हाँ, देखा, उहे से बान्हत आवत है। उनका बतावत है। यार, ये सुन ले। हाँ। तोहसे कामे से सिर्फ मतलब बा, और दुनियादारी से ना मतलब बा। ऐसे ऐसे काम कइ जाते, चार अटिया बान्हबा तू? और कैसे काम करिए? कैसे करिए? सजवा कहबा कि 350 रुपया हगा। 350 रुपया कहाँ से हगा हम? ए काका सुन ले, हाँ। 3.5 रुपये में ठेहुन काम होए, समझा कि नहीं? 350 रुपये के तोहके बताए रहे? हाँ। हाँ? हाँ, 350 में काम नहीं होए। नंदुवत काहे के 350 घंटा बता रहे हैं। अरे रे। बा, लाड़े लौकी छेरकत हन, 500 रुपये इनका बताए रहे, आई हन, इनकरे रसी कम सुनात है लागत है। काका एक बात सुने, जौन हम कहत है ना, 500 रुपये से 1 रुपये कम उम ना होए काका, एक जान लिए। चला ठीक बा, बान्हा, बान्हा, साँझ के देबे भैया तोहका 500 रुपये। बान्हत हबे की ही? ठेहुन देबा हमको तोहार। कहाँ ज्यादा जिन कह रहा है? कहाँ बहस कर, तोहार अगर ना बनाए तो बताया। कब्बा से देखत ही। वो हरियन देखा। 1 घंटा से मीटिंग कइ रहा है। देखा, देखा। अरे देखत ही। बना नहीं बे? चार अटिया वही बान्हे है, हाँ। तीन अटिया यही बान्हे है। तो बढ़ात है ना। इस काम नाहीं होत भैया, इस मजदूरी नाहीं दे जात है। काहे नाहीं होत है काम? हाँ, ये है। करत है काम, अब तुम बतावा था बुद्धि। ए काका, हम न करब, अपन तू ऐसे बाने। बंद करे वो काम। टाइम हो चुकी बे, अब पैसा दे, जाब घरे। पैसा शाम के देबे, अबहीं थोड़े देबे पैसा। हमार पूरा बान्हे के बाद है, तबे पैसा देबे। और कई शाम होए? हाँ? 3:30 बज गए, और कई शाम होए? अरे, 3:30 बजत बाटे, कम से कम 5 बजे तक तो बान्हा। 5 बजे तक के करे काम? काका, का? हमें मेहरारू के लइ जाए के बाटे, लइ आवे के बाटे बीको टर्मेरिक क्रीम। मैं जल्दी से पैसा तो लेट होत बा। अच्छा? हाँ। हमहू के राशन लइ आवे के घरे। अच्छा, हाँ। तोहू के राशन ले आवे, और का? बीको टर्मेरिक ले आवे, तोहका का ले आवे बो? हमको बोरो प्लस लावे के बा। ए, विष्णु राज मालती चौहान के तू सबे ये कथा कहत है? हाँ, कथा थोड़ो कहत है। 1 घंटा पंचायत करत है। और कहत है कि पैसा दा जाब क्रीम ले आवे हम। काका, एक बात बताई ने, विष्णु राजवा के बारे में एक शब्द बोला जिन। काहे के? हाँ। अरे, काहे के ना कही हो? मालती चौहानों के बारे में कोई शब्द जिन बोला, बताई देत है। भैया? काहे का? आई, आई, ये हमार काम खोटी का था, कहा था ओकर काहे ना तोहर, कहाँ तोहर काम खोटी होत बा? वो देख। काहे ना होत बा? इतना काम कई जा रहे हैं, जा लिया वही मालती चौहान से, विष्णु राज से पैसा तू सबे। काम तोहार करी और पैसा उनसे जाए ले। का हो? करा काम, का उनकर काम करे के रहे हम? हैं? फोन आवत पैसे बिने, का भैया मेरे के काम करा, 500 रुपये दिहाड़ी देब, अगर हम जाने में झाँकी आई कमो करे, समझे कि नहीं? हैं? तू राजू बहुत गलत करत है, जान ला। झाँट बनवावत है? झाँट नहीं बनवावत है यार। काम करा है ना? बनवावत है। पैरा बनवावत है ना? हाँ। धान बनवावत है। वही तो। वही तो। ऐसे काम करबा त पैसा ना देबे। हे, जौन बाने खोल दे कुल। हाँ, कुल खोल दे। कुल खोल दे। ए, भोसड़ी वाले। का? मारब गड़िया चार फाल था अब, समझे? कैसे मार देबा तू? हैं? हाँ। गाड़ी में दम हो तो खोला। काहे ना खोला? खोल रे। खोला अब है, बताई खोला, तो। तुरंत खोला। खोला का ऊपर थे यार? 500 रुपया का ना देन, तुरंत खोला। अरे हे भैया। हाँ। हाँ। पगला जिन। का बा? इनकरे गाँव में बाटा काम करे ने, अब हम चार ठे मिले के बुलाए दे, भाई लगही पेले ने सही हो जाए। हाँ, ऐसे बढ़िया बा। खोले के? एक खोला खाला जिन, हाँ। और आज के बाद एकरे कामे आया जिन। सही कहा था। समझे कि नहीं? खोलत ना ये। आज के बाद ना आइब कामे, ना केहू कावे देबे। हाँ, और आज बाद हमेशा बुलाबो जिन की है। ठीक बा? जा तोहरी सब की ना, हमका बहुत मनई मिली ही खटावे के। का? एक आदमी अगर तू पा जाए ना, पेशाब से मोछ बनवा दे राजू कुकुरे से। हाँ। समझा? अरे जा राजू, नहीं के सुन्नरपुर में सोचन कबाड़ी है ना, उनका कह देबे, बनबो करी, अपने ठेला से लाद के ले जाई। ठीक बला। वो अगर छुई देहन ना, के? वो अगर छुई देहन सोचन कबाड़ी ने, हाँ। उनका मार कबाड़ बनाई देबे। हाथ गोड़ तोड़ दी। हाँ। ऐसन, समझे? ऐसन बा? और हाँ। का? चला ठीक बा, बुलाइ के ले आवा, तू देखा। तू बुलाइ के लेके आवा, देखी तोरे डंडा लेके कितना दम बाटे, कितना पानी बाटे। वही मोड़े पे डंडा लेके बैठा था। जा। चला। जा राजू, जा। हाँ? जाओ, खाना खाओ, खा ले, जा। सोच समझ के, आज के बाद में सोच समझ के आदमी किहे। तू जा, जवन उखाड़े को उखाड़ लिया, जा ऐसे, जा। मिलबे तो चौराहा पे। उखाड़े वाली, राज से ले लिए पैसा। उखाड़े वाली बात जिन किहे। बतावत है ना। हाँ, उखाड़े वाली बात नहीं। हाँ, जा। झगड़ा नहीं करा, चला। जा, हमका काम कर दे, अभी तो छोड़, बाटे उखाड़ अपन बान्हा। चले, चले, इनके लिए बड़ा, बहुत जने मिली। हाँ, जा। चल बे, काउ कर सके, झगड़ा करते, चल। हरामी कहीं।